हेलो गाइस, हमारे नए ब्लॉग में आप सबका स्वागत है। भैया देखो, मेरी चाची अपने पापा से बात कर रही है। दूसरे के हम लगाए देबे, हमारे के हम ना लगाओ। पानी हमू लगाया, हमार अरहर सरहर सब तो भरी है, काहे सींच दे, गेहूं सींच दे। मेरी चाची बात कर रही है अपने पापा से, मतलब ससुर जी से। तीसरा दिन आते हो, गेहूं झुरा जाता, कहे सींच दे, तो वो नहीं सींचे। दूसरे दूसरे के हम पानी लगा देबे, और हमरे सब के हम ना लगावे, हमारे सबका झुरात रहे, दूसरे के हम सींचबे। मेरी चाची अपने ससुर जी की बमकी है। प्याज लगाए हैं दोस्तों, या झुराई जाता है, ये भी ना बमकी है। पालक नोचत हैं, अम्मा चलती धनिया नोचे। 2 दिन बाद गेहूं लगा दे, गेहूं नहीं सींचे। आप सब देख सकते हैं भैया, हम गेहुआ का सींच दे। उधर दीपक का पापा खड़ा है, मोंटी उधर है, सब लोग हैं। तो सारा ससुर हम आए हैं खेते दोस्तों। कितनी सारी हरियाली है। घास उचारत है। ऐसे वो इसके बिगड़िए ना। मेरी चाची अपने पापा के खेते में उचार रही है घास। हम भी चल रहे हैं उचारने। घास आज दोस्तों पाना ना चल करे। मेरी चाची उचार रही है कितनी जल्दी जल्दी घास। इनके बोरिया आज भरान ना है ना। हम उचार के दई देबो। अपने हाथ से उचारा। हम ना उचारब, हम वीडियो शूट करते ही। दे दो एक आध का हुआ, एक आध कहूँ ना। कौनो मान लो उचरबे करत का कहूँ दे। एक कहूँ ना। देख ले दोस्तों, बोल रही हैं हम नहीं देंगे घास। हम लोग अब हम यही वीडियो ख़त्म करते हैं दोस्तों। अब चलते हैं कोयर उचारे, मतलब घास उचारे, नहीं तो हमार चाची ज़्यादा पाई जाएंगे, हमार बोरिया कम भराए। हमरे चार ठी छेड़ी यहाँ, इनके तो मान ला एक ठी यहाँ। अब हम ही वीडियो ख़त्म करते हैं। बाय बाय दोस्तों।